गुंजन, ए गुंजन, ई बोलते नाही, सोई गई का? गुंजन, ए बाबू उठो, कितना देर तक सोइबो? उठो जल्दी से, शाम होइगा, चलो चाय बनाई दो तो। का बाबू, आप सोवे नाई देतो? अभी तो सारा काम खतम कइके सोएन, अभी एको घंटा नाई भवा। आप तुरंत जगाई दियो, चली चाय बनाई, थक जाई थे काम करत करत हम। जुगनुआ, ए जुगनुआ। का है माई? या भैया, तो या पर्चिया पढ़ दिया, का लिखा बा वहाँ? आवत हई माई, आवत हई। अच्छा गुंजन, माई बुलावत ही, हम सुन के आई थे, तो थोड़े आराम करो, हम चाय बना के लेके आए थे तोरे लिए, ठीक है? हाँ, ले, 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 मेरा बाबू सोना, कितना अच्छी हो तुम, कितना प्यार करत हो तुम हमसे ना। I love you. अच्छा ठीक है बाबा, I love you to. ये देखा मेहरी भतार का प्रेम। गुंजन बाबू, तू सो, हम तोरे लिए चाय बना के लाई थे। हैं, अब पहले जमाना रहा, दहिजरी के पुतवा ले डंडा काट ढारत रहे एक जवान, कहे पहिया जो नाई सुना जात रहा। अब आज के जमाना देख लिया, आराम फरमावत ही महारानी जी। अब ये नहु है लतखोरऊ कहा कि हम चाय बना के लेके आवत है। अरे माई, तो हियाँ कैसे? तोरही लगा हम आवत रहे। भैया सोचेन के तो कहा ना देर करके चल जाई, हम ही तनका बलाए लाई। चल माई चल, देख ली तोर पर्चिया, का लिखा है तोरे पर्चिया। आपो ना, सुधरबो ना। लाओ माई, देखी तोर कवन कागज आवा है। लिया भैया, देखिए हुआ है। अरे भाग रे माई, ये तो गन्ना के पर्ची हुए आवा है। ले, ते कहत रहे पर्चिया नाई आवत है, नाई आवत है, आयु गए। और जल्दी सिरवा छिलवा शुरू कर दे, 3 दिन का पर्ची बांटा है। ओ भैया, हम सोचत रहे नी कि मजूर लगाई दी कि बिहारिन बलाई दी छिलाई खाती। हाँ माई, सबसे बढ़िया है, बिहार वाले आवा हैं, उन्हन के बलाई दे, एक दुई दिन में तैयार कर दी हैं। और मजूरे ज्यादा पैसा वो ली हैं, खाली एक ठू का दिन पूर करी हैं। सही है माई। अच्छा माई रे, त का ना अपन जगह में जनाई दे, जे त का ना छिले उले खोई जाई छिले, नहीं तो ना आई, और ना हुई तो बिहरिया लगाई दिए। हम जाई पता इनकी बाजारे, गुंजन कह दी जाए तनका चाउमीन ले आई खाए कहत रही, आ तू कह दी ले आई। ए भैया, तनिका हमारी दवाइया लिहा आए तो, हमार दवाइया खत्म हो गया है। वकील माई रे, पैसवा है नाही दवाइया भरे का, तो अच्छा माई रहा दे, बिहान ले आई ना, बिहान व्यवस्था कर ले तब, आज ज्यादा पैसा है नाही। देखो, मेहरी खाती चाउमीन लावे के पैसा बाय, आ महतारी के दवाई लावे के पैसा नाही बाय। काली से हाफित रहा हपर हपर, हैं? आ देखात नाही है, अनरान है। आ मेहरी खाती चाउमीन लावे गए है, चाय बना के पियई है, चाउमीन लाई है, बर्गर लाई है, पिज्जा लाई है, खानवा बना के खवाई दी है। महतारी का कुछ ना कह सकत है। यह हुआ पाल पोस के बड़ा करो, कौने दिन रात या खाई। ए अम्मा, हले चैया ले आने पी लियो। धई दियो वहीं चैया, बे पी लिया बे। का बात बा अम्मा, काहे गुस्सानी हो? कुछ नहीं, तू यहाँ से जाओ, तुम्हें बताओ हमें जरूरत नहीं है। अच्छा ठीक है अम्मा, तब धई दी तो चैया ही, तब पी लियो अब। चाय लेके आई हैं, इतना मुहाई गए रही अम्मा का। अरे अम्मा, जाते जाते भुलाई गए रहन, वो खनवा में का बनाई ली? तू का करे खनवा बनाईबू? अब आवत है तो बनाई है ना मेहराऊ, मेहराऊ खनवा बनाई है नहीं, मेहरे गुलाम, तुम्हें कौन जरूरी खाना बना, जा आराम से सो। हम तो अम्मा कुछ कहबो नहीं किन, तब्बो पता नहीं का हमरे ऊपर भड़की ही। है नहीं तो चाय the time से, खाना the time से, तब्बो पता नहीं का हमरे ऊपर भड़की रहत ही हर वक्त। अरे गुंजन, ए गुंजन, हियाँ आओ। का बात बा जुगनुआ, बड़ा खुश नजर आवत है, का बात बा? अरे माई, गुंजन खाती साड़ी लाए रहन और चाउमीन, तो वह बुलावत रहन कि आवती तो तूने दुनी चाउमीनिया खाई लेती और सड़ियो देख लेती गुंजन, सड़िया देख के खुश हो जाती कि सड़िया बढ़िया बा कि नहीं। का हुआ जी? अरे गुंजन, का बा, काहे मुँह बनाए, काहे रोवत है, का होई के? पता नहीं का अम्मा हमरे ऊपर झूठा भड़की रहा थी। चाय दी थे टाइम से, खाना दी थे टाइम से, तबो कहती तू का करे खाना बनैबू। हम आइन पूछे कि अम्मा खाना में का बनाई, तो कहती तू का करे बनैबू, मेहराऊ बनाई है ना अब्बे। का माई रोवाई दियो मेरे गुंजन का, हैं, आंसू गिरवाई दियो। इतना प्यार से हम रखी थे, कोनो चीज की दिक्कत नहीं होई दी थे, और तू रोवाई दियो, आंसू बहाई दियो मेरे गुंजन का। दहिजरी पुतऊ तहार खटिया नी करे, तुहैं हैजवा माई लइके जाए। पाल पोस के इतना भारी हम बड़ा हम केन बियाह शादी कई के लायन। अहो, लिया आज मेहरी के गुलाम होई गया है। हम दवाई लावे केन तो तोरे पैसा ही नहीं रहा, और मेहरी के साड़ी लावे नहीं होई के। कहाँ से होई के पैसा दहिजरी पुतऊ? हैं? कहाँ से होई के बतावा तनी तो? अरे माई, तू समझत ना है, झूठा हमरे ऊपर भड़क गयू। का नाम उधारे लाए ना सड़िया, पैसा दे के थोड़ी लाए ना है। और तहार दवाइया काल ले आइब ना, टेंशन काहे लिए छू? अच्छा, तो अम्मा दवाई नहीं लेके आओ, हमें कहती साड़ी लेके आयो है। कौन जरूरत तो साड़ी लेके आओ? दवाइये ले आओ तो। हम कह रहे हैं हमें कहती साड़ी लेके आओ, हैं? दवाइया ज्यादा जरूरी रहे साड़ी? हम तो चाहे जौन पहिर लेते हैं, हमारे कपड़ा कमी बाटे, धई लो अपन साड़ी, ले जाओ वापस के, हमें नहीं पहिरे का तहार साड़ी। हाँ, जौन जरूरी उ नहीं करबो तू, अम्मा झूठे नहीं भड़की हैं। अरे मालकिन, गुस्सा ना हो यार, अब हमें पसंद आई के सड़िया वही सब खरीदत रहिन, तो सड़िया हमें पसंद आई के तो हम लई आएन उधारे, पैसा दे के थोड़ी लाएन है। अम्मा के दवाइया बिहान लई आई ना। तो दवाइये उधारे ले तो साड़ी लावे कौन जरूरी रहा? ले जा पहिरो अपन साड़ी तू। अरे हे मालकिन, हे सुनो ई। अरे दहिजरी पुतऊ, तोहरे में खामी बा, हमरे पतोहिया में नाई। अब हमें समझ में आवा कि पतोहिया तो हमार नीके बा, तू ही दहिजरी पुतऊ हरामी है। भैया बहनी लोग, एक बात तो है, अगर कौनो गलती पतोह करे तो ओका समझाई दिए के चाही। अपने बेटवा के सच्चाई जान ले के चाही, अपने पतोहे के, तब वही लागे अपने पतोहे के ऊपर भड़के के चाही। देखो हम बिना सच्चाई जाने भड़क गए, हमार पतोह नीक रही, लेकिन हमार बेटवा कमीना निकल गवा। हमार बेटवा नहीं जब हमार सुनत तब पतोहे कौनो तो दूसरे घर से आई, कम से कम उतना हमरे बारे में सोचिस तो हमें यह जान के खुशी भवा। तो आप सबसे रिक्वेस्ट बाटे कि आप सब ऐसे सोच विचार के काम करा करो, तब ये घर चली, नहीं ना चली। देखो, कम से कम सामने के सामना होई गए, नहीं तो अब हम पतोहिया के अपने गलत समझ लिए रहन, और बेटवा नहीं, लेकिन हमार बेटवा में सारा गलती रहा। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। हर घर के सूने आंगन में, हर घर के सूने आंगन में प्यार का फूल खिला दे। देता है तू राहत सबको, देता है तू राहत सबको, बिन मांगे बिन दाम, बिन दाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम। दुलहिन, ए दुलहिन। का हुआ अम्मा? अरे दुलहिन, तू अबहीं रोता ही बच्चा, चुप हो जाओ। तार गलती कुछ नाई है, हम समझ गए। अच्छा जाओ, अब हमें खातिर चाय ले आओ बढ़िया से प्यार वाली, और हम पी लिया थे। सही अम्मा? ठीक, हम लेके आई थे। का हो अम्मा, अकेले बैठी है यू? हाँ दुलहिन बैठी ही, का हाल चाल बा? ठीक बा? सब बढ़िया अम्मा, कहन जाई तुमसे मिल आई, तनी बड़ी दिन होई गए नाई मिले रहे। चलो ठीक है, चली आई बच्चा। अम्मा हो एक बात नाई जानत हियो, अरे तहार पतोहिया गए रही कल हियाँ, और तहार बड़ी बुराई बतुआत रही, कहत रही कि का ना हमार बुढ़िया यस, हमार बुढ़िया वस, हमार बुढ़िया वस। त हम कहन जाई तुम्हें खबर दे आई, तनिका अपने पतोहिया सजग रहियो, हाँ, नहीं तो सर पर चढ़ाई लियो अपने पतोहिया का, और जानो हमार पतोहिया कुछ नहीं कहती, लेकिन तहार पतोहिया बहुत खराब ही अम्मा। हाँ, सोच विचार के रहियो। अब तू आ रही हो हमसे मिले, इस तुम्हें कुछ नहीं कही थे, चुप्पई मार यहाँ से चली जाओ, बस हम तहार भलाई है। हम अपने पतोहे के खिलाफ एक शब्द नहीं सुन सकी थे, समझ में आए? चली जा, अपने बेटवा के खिलाफ सुन सकी थे, लेकिन अपने पतोहे के खिलाफ नहीं सुन सकी थे। हम सब कुछ जानी थे अपने पतोहे के बारे में। तू अम्मा आयु भारे चढ़ावे कि सास पतोह में लड़ाई हुए। अरे दादा रे, ये बुढ़िया तो चढ़ाऊ लायक नहीं है। बुढ़िया तो पहले से ऑलरेडी भड़की हुई है। भागो दादा, नहीं अब हमरे ऊपर बरस पड़ी। कह ना जाई बुढ़िया चढ़ाई दिया, सास पतोह में बैठे ना, लेकिन बुढ़िया अपने पतोहिया के खिलाफ एक शब्द ना सुनी दादा।